सीटिया बजाओ। एक झटका में अंदर हवा जाए दे, वही झटका में अंदर चलिए तो सुबेरे निकलिए। सुबेरे। हाँ, अगर अटकी ना रहे, हाँ। आज इतवार के दिन है, खाली दिन आटे। आज तो आज सबके टेस्ट है, जान लिया परीक्षा। और परीक्षा होए कैसे? ई आटे एक ठो सीटी देख लिया, ठीक? हाँ, देख लिया। सीटी आए। हाँ। ई सीटी का तुका बजावे का है, के लगे कितनी कैपेसिटी है, कितनी देर तक बजा सकत है। ठीक है? ठीक है। लेकिन एका बजावे कैसे है कि दूसरे हिसाब से बजावे का है। बता दीन जाए। एका बजावे के ऐसा है कि अंदर का सांस लेके खींचे का है। मतलब अंदर का बजावे? अंदर का। हाँ। बाहर का तो सबही बजा ली। ई बताओ कि तू तीन जने मा हाँ। के ज्यादा देर तक बजा ली? हम। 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 अच्छा, ये बताओ, पहले हारे जीते के मिले। जीतब तो का मिले? जीते पे 101 रुपया और एक डब्बा 1 किलो मिठाई अपने मन के। चाहे जौन मिठाई? चाहे जौन मिठाई, तो अपने मन के मिठाई लिया। तब तो भैया हम बजाउब। नहीं, हम बजाउब। चला आओ, निकरा के जने आओ, टेस्ट दिया अपन अपन। चला उठा। जा, सबसे पहले। उठो। अच्छा, तू अपने अब तैयारी में पूरा है? हाँ। पक्का है, जीत जाबा? हाँ, जीत जाब। हार गया तो? हार जाब तो देखा। हार जाए, जानता का है? इहो जान लिया। बताओ। ददरे से लेके दुआरिया तक तुका पैदल चले के पड़े, हम गाड़ी से चलबे। हाँ, मंजूर है। मंजूर है? मंजूर है। चला फिर शुरू करा। अब तोहार समय शुरू हो जाता है। ठीक है। एक, दो, तीन। अबे रुक, अंदर का खींचा, अंदर का, बाहर का नहीं। बस, बस। खत्म कहानी। बस। निकल लिया। पहला कैंडिडेट समझा कि अनक्वालिफाई, खत्म। अब दूसरा कैंडिडेट की शुरुआत की जाए। आ जाओ भाई, कौन है दूसरा? तो अंदर खींचे के है ना? हाँ, अंदर का खींचे का है। रुक जा, रुक जा। एक, दो, तीन। बस। बस। ए, जितनी देर ससिया रुके, उतनी देर तो करबे। तू निकल लिया। अरे, हम जीता बाटी ना, 100 ठो रुपया लाओ और मिठाई। अरे, पहले बजउबा कि पहले तो आ गया? अरे, हम जीता बाटे, हमका विश्वास है। तो फिर बजाओ। बजाई? और का? लाओ दिया, सीटी कहाँ बा? सीटी कहाँ गए? सीटी दिया। हाँ। चलो शुरू करा, एक, दो, तीन। ई का भा बे? हैं? अब हा बोलबा कुछ, सीटिया बजाओ। दिया क्या, का भा खड़िया है यहाँ? का भा? गटैया बा, यही है। जोर से बोला, खेखारा। अरे, जोर से बोलबा तनी, हो सके निकल जाए। कहता हम ना, कहता नहीं। जब मनई धीरे से हवा खींचे के ना, तो सीटिन पूरी खींच ले गया। मिठाई के चक्कर में रहे। तो यार, एकदम बेकार के देखे, बोला कुछ तेज से, खेखारा। या बात है, या ही बा। अरे, करा। तो ये जो सीटी अटक गया, कहता है कि तो तू आराम से खींचे के रहा ना, तू का करे, पूरी खींच ले हा। हमहू सब तो आराम में आराम करते हैं, तोहरे खाना हुआ, छेना के ना लला रही नक्शे पैसा ना ओकर। कहाँ पे है? या ही बात है, या ही बा। या की है, या। गटैया दाब भी निकल जाए का? नहीं, एक कार करा। हाँ। जा, एक ठो गुब्बारा लेके आओ खरीद के। वही दुकानिया पर से समोसा वाली? हाँ, जा लेके आओ, तुरंत लेके आओ, बताई। बस। खांसा। हाँ, तो सीटी बाज जाती है बार बार, वो अटक गया है। या। वो गटके अटक गया है। अब एका जो ना है। बांधा बांधा उनके खेल मिलत है। खोली कहा तो? देखो, खोला। अब देखा, ई जो इलाज है, ऐसे अगर निकल के ना, फिर डॉक्टर ले लेके चले के हाँ, तब निकल। डॉक्टर उसके ऑपरेशन से निकाल रहे हैं। ऑपरेशन है भैया, गला फाड़े के पड़े। ठीक है? हैं? देखा, जब उनके मुँह में लगा, मुँह खोले ना, सब हवा एक झटका में अंदर हवा जाए, वही झटका में अंदर चलिए तो सुबेरे निकलिए। सुबेरे। हाँ, अगर अटकी ना रहे, हैं? हाँ। चला, दिन मुँह पकड़ा। लगाओ, डालो। रुक जा ससुर, रुक। हाँ, हाँ। बतावा काहे पेल रहा है यार? अरे। हाँ, डारा। जोर लगाओ। रुक जा, जब हमको बताइए एक, दो, तीन जब कही तो। हाँ। चला। हाँ? कुछ आराम मिला? अब का होई भाई? और ये सुन। निकलती ना, ना, पता ना कौन सीटिया है। का बार बार मारत है? तो अटक गया, का मारत है? कहूँ तोका नीक नीक बताओ, तोका मारत है। का क्यों हेल्प करता, तू ओका मारत है? रुक जा, रुक जा भाई, अटक जाए, देखे, ओके गुस्सा लागत है, परेशान हुआ। अब ये कार करा। ये है, दलिद्र है, बताओ, बताओ। लगता है। ये कार करा, शांति के साथ ऐसे तू खड़ा रहा। नहीं, कलाकंद खड़ा। अरे, पहले सुनबा। हाँ, बताओ। बताओ, ये तू जाए तनी बड़ी पातर पातर गोदी लाओ। इनके गटाई में डाल के जा तू लाओ यार, हम ना लगवा, परेशान हो गए नहीं। जा तो ये ले आई। गोदी लाओ, गुब्बारा लाओ, निपोर लाओ। तू डरा भैया, ना। ला दे लकड़िया। लकड़ी ला दे, हाँ? हाँ। मुँह खोला। बाटा पे लड़ा बा। और खोला। चुप रहते यार, तू तो और है ना। और खोला। हाँ, चुप रहा यार, देखा जाए। और खोला, और, और। मुँहा मा। कहाँ तहाँ मुँहा में बैठ के निखरबा का? अरे गोदिया अंदरवा जाए दिया, गोदिया। डंडिया भाव करिया। बतावा जाता हो उतना करा। चला। चीज निखारो कोई तो। चला, चला। बंद ना करे। चलबू मुँह। नकिया बंद कर ले, जाना मुँह खुला रहा है। नकिया बंद कर पूरी। आओ। ई, ई, अरे यार, अरे छोड़। ये लकड़िए खा लेता है, डंडिए आधा खा ले। गोदिया का अंदर आवा। अब तक तो सीटिए रही, अब गोदियो चली गई, अब तो और आफत बढ़ गए। दूसर उपाय। हाँ। अब एक उपाय बचा, एक उपाय है, हम इनका ऐसे पकड़ के खड़ा होते हैं। हाँ। तू दौड़ के आओ, जितना तोहरे बल होए, हाँ। इनके यही मारा। इनके? हाँ। आज मार दे बेहोश हो। हाँ। बस तू खड़ा रहा, तू डराए ना बिल्कुल। हाँ, चला। मार। चला। चला, निकल गए। निकल गए। निकल गए। निकल गए। निकल गए।